चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे। काहे, दोपहर और रात में दौरा आवत है का? तुम यार बनवारी भइया बड़े बोका मनई हो। जैसे कौनो शुभ काम में रछछवे फाट परत है, वैसे तू। सुखे, कायदे में बात करोगे तो फायदे में रहोगे। तुहसे उहो फायदा के उम्मीद? सुखे, तुम जानते नहीं हो, आई गया है ठंडी। तो का करी, नाची? अरे नाही यार, हित मनई हो, यही लिए तुहका बताइत है कि सावधानी बहुतै जरूरी है। सावधानी हटी तो दुर्घटना घटी। यार, तुम जब खिस्सा बुझाते हो ना, तो हमारी भुकभुकी चढ़ जाती है। चलो, सीधा पॉइंट पे आते हैं। हित मनई हो, यसे बताइत है कि सावधानी बहुतै जरूरी है। काहे से आंसू पोंछे वाले तो मिल जइहैं, लेकिन नाक पोंछे वाले ना मिलिहैं। मने तू ई बात हम्मे काहे बतावत हो? तोहार नाक प्लास्टिक के हुए का? अरे नाही, ऊ हम यसे तुहें बताइत है ना कि तोहार नाक कुछ ज्यादा लंबी है। तू भैंस के गोबर सूंघ के ओकर उमर बताई दियत हौ। एक दाई गांव के बीचे में से निकर जाओ तो केकरे हियां काव बनत है, एका बताई दियत हौ। खुदा करे कि इन हसीनाओं के बाप मर जाएं और मिट्टी देने के बहाने हम इनके घर जाएं। बनवारी भइया, कलुओ के आदत कुछ नीक नाई है, मारी जाए वाला है ये। हे भइया, जब तक एक दाई सकल नाई बिगड़ी ना, तब तक अकल नहीं आई इनका। हम बहुत समझाएन इनका, लेकिन ना, यह काने सुनत हैं, वह काने निकार दियत हैं। अरे झिनकू क बप्पा, भूकंप आई गए। आय, काव कही, भूकंप आई गए, उहो तोहरे रहत। तुहका यकीन नाई परत है? हमरे हियां तो रोजे भूकंप आवत है। तुहका मजाक सूझा है, हम सही कहित है। भै बउरही, तू जान नाई पाए हुअबो, दिवाली आवत है ना, कौनो लड़के गोला दगाइन होइहैं। ऐ मनतेउ काहे नाई भला भै, सही में आए है। ऐ आवै दियो, हम्मे तो आदत है। जिन तूफानों में लोगों के आशियाने उड़ जाते हैं, उस तूफान में बनवारी कच्छा सुखाते हैं। गजब बनवारी भइया। तू हउ एक नंबर के अइबहा, हम्मे तो आदत है। अरे बनवारी भइया, भौजी भूकंप के बात करत हिन, जूता लात के नाई। का रे हरामखोरवा, तै कहा काव चाहत ही? हम इहै कहा चाहत रहेन कि भौजी भूकंप के बात करत हिन, जूता लात के नाई। अउ के अबहीं किहे कहत रहा कि जब तक एक दाई सकल नाई बिगड़ी, तब तक अकल ठिकाने नाई आई? या नहीं बनवारी भइया कहत रहे बे। ऐसा है ना, कल्लू के ना तो दोस्ती ठीक है, ना तो दुश्मनी। अरे तोरे भले के लिए सभे कहत है बे। हो लियो, भिये भिये जूता मारे हैं, कहत है तोहरे भले के लिए कहत है सब। ऐसे घरहू वाले सबेरे सबेरे खरी खोटी सुनइहैं, एक्को करम नाई छोड़िहैं। ओकरे बाद कहिहैं तोहरे भले के लिए परेशान हई बेटा। झिनकू क बप्पा, हम आए रहेन कामे, हम गएन भुलाए। अब यहू मा हमार दोष है का? नाही, यह मा हमार दोष। एक काम करो, 1000 रुपया दइ दियो झिनकू के स्कूल मा जमा करे खाए। 3 महीना से ओकर फीस नाई जमा है। ये स्कूल वालेन का का बताई, लड़कन का काम दिए का भुलाए जइहैं, लेकिन फीस लिए का नाई। एतना तगड़ा फीस लियत हैं जैसे नौकरी लागे वाला है। बहुत जुरुम करत हैं स्कूल वाले, अउ वनहू से ज्यादा जुरुम करत हैं घर वाले। नाही का, घर वाले जुरुम करत हैं? अरे उ घर वाले यह मेरवा जुरुम करत हैं कि स्कूल मा फीस मांग गए 200 रुपया, तो लड़का घरे अपने मम्मी से बताई 500 रुपया, अउ मम्मी ओकरे पापा से बतइहैं 1000 रुपया। अच्छा, सब गोलमाल है, सब गोलमाल है। अच्छा, तब्बे तो कही कि ये साला महंगाई इतना क्यों बढ़ गया है। 1000 लीहैं तो 500 उनके मम्मी धइ लीहैं, और 500 उनके लड़का लीहैं तो 200 वो धइ लीहैं, और 300 रुपया फीस जमा कइ दीहैं। कलुआ यार, दखिनहिया तोका जेतना खराब समझत ही ना, ते वतना है नाई। ये नहीं दहिजरू क पुतऊ क तो आज कुटवाइब हम। झिनकू क अम्मा, ई बताओ, सकल पर हमरे बोका लिखा है का? हम का जानी, हम कहूँ पढ़े ही। लेकिन पढ़ाई दियो अच्छे अच्छे का। ई बताओ, खोपरी पर हमरे सींग जाम है? अब दूर के नजर हमार कमजोर है, हम का जानी। अच्छा ई बताओ, देखे मा हम भट्ठ गंवार लागित है का? अब देखे मा तो हमहू माधुरी दीक्षित लागित है, तो ओका खरती का करबो? ऐसा है ना, तोहरे सब जाओ बैठो घरे, फीस हम जमा कइ देबे। तू हो एकदम बैल। हमरे कहाँ सींग जाम है? हमार तो किस्मतिये खराब है, मने तुहसे बियाह होई गवा हमार। काहे, हमरे किया परा है का? खून खौलत है हमार। काहे, ऐसा इत गर्मियों तो कम है। ई है जवन जहरवा बोलत हौ तू। तू ही कवन कोयल यस बोलत हिउ? तोहरे यस मनई तो दुनिया में नाई है। काहे, मने तोहरे नजर में सभे गदहा देखात है का? ऐ चुप रहो बनवारी भैया, दियो 1000 निकार के हो। तू तो बहुत बड़ा चोगा मनई हो, बहुत बड़े कंजूस मनई हो। अरे मर्दवा, यतनौ नाई सोचतेउ कि घिउ अड़ाई तो पैंटिये में जाई। अरे हरामखोर, पैंटिये में जाई नाई, घिउ अड़ाई तो पैंतिये में जाई, यह मेर है। तू जानत कुल हो भैवा, लेकिन तू जान जान पहटुआए बुआवत हव। समझदार के लिए इशारा काफी हुअत है, गदहा हुआ तो डिटेल में बताई। नाही नाही, समझ गएन हम। इहे सुखे भैया के बात हमें नीक लागत है। तुहें दुनिया के बात नीक लागत है, सिवाय हमरे। फिर जहर बोलेव। सही में कहित है यार, इनका सबके बात नीक लागत है, खाली हमरे बात इनका काटे दौड़त है। ढेर तो बोलेव ना। काहे, खाए लेबू का? भौजी, तू जाओ, आपन काम करो, इनके मुँहे न लागो। ये कहे चाहे जवन, लेकिन संझा का 1000 ये कल्ले में न दे दिहिन ना, तो हमार नाव सुखे नाई। बहुत अनुभव है तोका। हाँ, तब का, जो गरजते हैं वो बरसते नहीं। तू जितना लंबी लंबी छोड़त हो, हम सब जानित है, लेकिन डर के मारे तुम्हारी चौंक ले रही है। सुखे काका के बात ही। आप सब बताओ, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ। और हाँ, वीडियो अच्छा लाग हुए, वीडियो नीक लाग हुए, तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।